सभी अवधी भैयन का सुबह का राम राम, चाय की प्याली के साथ। आज भैया एक कहानी लेके आवा हन। कहानी दरअसल ई है कि बारात का सीजन चलते है और हम सब बारात जरूर गए हो, तो यह बाराती में है का का घटना घटित होत है, वहाँ पर एक छोटी सी जौन है कहानी है। घटना दरअसल ई घटी कि जौन वधू पक्ष वाले रहे, वह बरतिहन से शर्त रखे रहे कि यक्को बुढ़वे बराती में ना आवे चाहे। अगर बुढ़वे आए बराती, तो उन्हें लौटार दीन जाए। अच्छा, बारात सजी तैयार भय, बुढ़वे बेचारे मन में सोच के रह गए, लेकिन उमन एक बुढ़वा रहा, कहिस, "भाई, हम तो चलब बराती, चाहे हमें जवन मेर लेके चलो, चाहे डिक्की उक्की में कहूँ बैठा के लेके चलो, लेकिन हमें लेके चलो, हमें लुकवाए रहो, हमें निकालो ना, कौनो दिक्कत ना होए।" तो यहू सब कहिन, "चलो, एक ठू के बात ही, कौनो मेर जौन है, उ जिद्दियान रहा, तो कौनो मेर लेके चलो एका।" अब ओका डिक्की में बैठा लीन भैया, लेके गए। ऐसा जब बारात पहुँची हुआँ, तो ई भवा कि, "भैया, पानी वानी लाओ, बारात सब आई गई।" कही, "नहीं, पानी वानी अबहीं ऐसे न भेजाई। बारात के प्रक्रिया तबे आगे बढ़े, जब तू लियो भूसा और एकर रसरी भर के दे देबो।" एक बोरा भूसा भेजाए दिन, कहिन एकर रसरी भर के भेजाए दियो, तो बाराती में पानी, धानी और बियाह गवन सब निपटावा जाए। बरतिहा बड़े असमंजस में परे, झार झार कुर्ता गए रहे जे जे नेतागिरी करत, तकरे तो चीरो खून नहीं, सबके हालत ढील होई गए। का करें बेचारे सब, तो सब परेशान रहे, छटपटाए हर बार। तो इनमें कोनो कहिस, "बुढ़ऊ दादा आए बाटे, तनी उनसे जाके काने में डारो उनके बात, देखो कुछ सॉल्यूशन बतइहैं।" तो एक मिला दौड़त गवा, कहिस, "बाबा, ऐसे ऐसे बात ही है, ऐसे ऐसे किहिन है सब।" तो बुढ़वा कहिस, "टेंशन न लियो बच्चा, जाके कह दियो कि चलनी में पानी भर के ले आवे, तो भूसा के रसरी भर के दे दियो।" अब भैया, यानी से मिला दौड़ा दौड़ा गवा वधू पक्ष में गए बताइस, कहिस, "अरे बरतिया लोग चलनी में पानी मांगत हैं, लेके पहुँचो, तब भूसा के रसरी भरी है।" अब वधू पक्ष वालन का माथा ठनक गए, कहिन जरूर कोनो न कोनो बुढ़वा आवा है। तो वैसा वापस आए लइके, तो पहुँचे तो बुढ़ऊ कहाँ निकारा गए, तो बुढ़ऊ निकरे बेचारे, कहिन, "मने बताओ, अगर हम ना आए होइत, तो जौन है आज ई तो बारात के तो ऐसी तैसी कह दिहो रहा, तू सब बारात लौटार दिहो होतो।" कही, "नाहीं दादा, हम सब ई जानना चाहत रहन कि आज की जौन युवा पीढ़ी है, ई सवाल का जवाब दे सकत ही कि नाहीं, आखिर में ई बुढ़वे काम आए।" तो बहुत पहले कहा गया है कि भैया, ओल्ड is gold, जौन पुरान होत है, वो सोना होत है। और हम सब बुढ़वन के साथे बैठ के कुछ सीखित नाहीं, अपने आप का राणा सांगा समझ ले हन। भैया, बहुत जरूरी है अपने बाप दादा से, अपने जौन है आजा बाबा से बैठ के कुछ जानकारी लीन जाए। बहुत सारी जानकारी उनके सबके पास है, बहुत सारी नॉलेज है, जौन वह सब बहुत अच्छे से शेयर कर सकत है और हम सब वैसे बहुत कुछ सीख सकित है। तो 10 मिनट समय जरूर दिया करें अपने दादा बाबा लगे। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी। ऐसे एक छोट मोट और खिस्सा के साथ फिर हाजिर हो। जय सिया राम।